चना तोहरा या का? नहीं, तोहारे। आहे छइये, अब आओ, खा चढ़ ले, जाने कि नहीं? का चढ़ ले? हाँ? पहले अपन सहूर देखा, घर ठिकाना ही नहीं, नहीं, ये हमारा मुँह चुराई। अब तोरे छतिये दाल दरम। ये सहुरन के काम नहीं है। आई हमारे भतारे का मुँह चुरे। हमार भतारे का देखा, लड़का बच्चा देखा, सब का देखा ही है। आई है, कुछ लगाई है महारानी। कभी देखी तो फुसलाई हो, यही खाली भी लगाई बैठी है। का बहिनी? हाँ। कब आऊ? अबहीं के ताय। और हालचाल? सब ठीक है बा, अपन बताओ। ठीक है बा। चला ठीक है, चाहे। और कुछ लाई हो या हो? पैसे ना रहा, का ले ले। अरे और कब हम पैसे रहा? ये देखा, ज्यादा बेचकी जिन मारा। अच्छा बैठा, आई हो। आई था ये है, जाना तोहरा या का? नहीं, तोहारे। आहे छइये, अब आओ उठा चढ़ ले, अब जाने कि नहीं? का चढ़ ले? हाँ? पहले अपन सहूर देखा, घर ठिकाना ही नहीं, नहीं, ये हमारा मुँह चुराई। अब तोरे छतिये दाल दरम। तू का दाल दर? आवे जब है तो हम ये खदरवाई। हम खुदे नहीं करवाई देब, आवे तुम्हारे भैया के। हम तो हमारे भैया लाई रहबू का? तू हमारे भैया लाई बाटू, आ? हम अगर तोहरे भैया लाई रहा होत तो हम जाइत का? तब का यही ले आई है? आई है तहार, ये शकल सूरत तहार देखे। हमका रहा देखे का? अब ऐस आराम मिले, बना बनान पाइब खाबो। पेलवाई दे, पेल। उ तो देखाई करे। भैंसिया से जवान कदरा। कहा त है जिन ज्यादा बोला। का करबू? का करब बताई दे। अरे मरचा लागत होत ना, रिची, रिची सोचत आई बा, भाई कहीं हमार बिन अजियो हमार मेहरारू बा, कतौ मार गरिया दे, भर जेब के केरा खोई जा, ना तो भाई बताई दे तो कम। तबे भैंसे ददरान आउ बने बने खियावत रहा, भतार सोची चली। तहार तबे अखिए फूटत का, हम इतना मोट मोट खइले। अरे ना फूटे अखिए। तने काम कहू भैंसिए सही के। न चला। न करता के, न मजना के, न धोना। यही खाई थो लड़के तबे तो मोटान है, तबे आई है। खाली देखे में हूँ। हाँ, अब तोहरे जरका सोबे करे आई गई है जौन। काहे ना होए जरका? जरबे करबू अब देख के काहे ना जरब? का बा बहिनी, कब आऊ है? अब बहिन का है, देखत आ झगड़ा करे हैं के घर में। झगड़ा कीने? कहा त हइन आई गइन एक एक थरिये पे लई ससकावई। का बात आई हो, काहे झगड़ा कीने हो? आई एक पौवा मिठाई गई, ना, ना, हमसे मिठाई मंगवाओ। चलिए एक पौवा। अरे पैसा कौड़ी न रहत, मिठाई न लेके आई है, का मिठाई खाए बिनु मरत हऊ का? रोज आवे बदे भाड़ा इनके रहे, एक पौवा मिठाई बदे पैसा ना देख ला, देख ला। पहुंची रही बैग उठाए। ओसी का आवत है? रोज रोज पहुंची रहत है दारू लेके। अरे रोज रोज पहुंची है, तू से कमाई खियावत आ, राजू हम खियावत है, हम कमाई धरे है तो। कमाई धरे है तो उनका बदे धरे है, कि अपने लड़के बच्चे बदे धरे है? अरे तो का बात, आवत है हमार बहिन है, आवत है। महीने 15 साल खाड़ मारे, रोज रोज तो पहुंची। जब देख लेंगे हम इनके आँख फरकई लागे तुरंत। काहे ना फरकई लागे? भैया, तोका भले गलत लागे, लेकिन ये रोज रोज महीनों पहुंची जाती है। अरे तो महीनों पहुंचे हैं तो कौन दिक्कत है? भगवान सब कुछ दीन है, खाए, मतलब, खेत बारी बाटे और सब कुछ बाटे। बियाह शादी कइ दिन है, तब वो रोज रोज पहुंची रही है। अरे, बियाह शादी कइ दिन है, तो उसी का आवत है, तो इनमें कौन दिक्कत है भाई? हाँ, ये बात ये पूछा इनसे, इनका बहुत खराब लाग, बहुत देख लो, देख लो इनका। तब तू बैठा है कि खिया पिया? हाँ, तो खियाओ भाई, ये भाई यहीं तो रही है, आइए एक आध भी महीने। हाँ, तो बने खियावा ना बने खियावा। काहे ना बने खियाऊ? ना बने खियावा। और गलती तो बने, बने खियावा, ना बने खियावा। खियाऊ बने खाली देखई में। तू ना बने खियाऊ तब के खियाए बतावा? ना बने खिया, माँ बाप उतना दहेज देब। तो उनका बने खियाऊ, उनका थोड़ी बने खिलवाऊ, बैठे बैठे। तू अपने भौजी को ओर से बोलता है। का करी? हमार भौजी तो बोलब ना। देखा देवर भौजाई कैसे बोलत है। काहे ना बोली है? तू तो चुप्पइ रहू। काहे चुप रही? देख ला, देख ला। भाई बहन बने खाओ ही आपन। बने खियाबू, तोहन खियाबू, गाँव वाले ना ये बने खियावे, ठीक बा? बाहर सट्टा लीन है, सब सट्टा ना ले बने खियावे। ना है, खियावे के परे तो का भाई, यही ना। ए भाई, ये इनका रंगा रूप ऐसे सदही से रहा, हम जानते ही रहे। ऐसे करत हो। हम जानत होइत पहले से बियाहन करी तेन से, ये सही का कर जा। हम तो का कहा बोलबू, बोलबू ज्यादा, बोलो जिन, बोलबू, बोला जिन कहा था। अच्छा बहनी, झगड़ा जिन करा, झगड़ा जिन करा, बैठे, बैठे, इनका हम समझावत है, काहे ना रहाई देंगे। ना रहाई दे। काहे ना रहाई देबू? ना रहाई देबे, ना बनाओ। रहिए ही, रहिए, 2-3 महीना रहिए। छोटका लो, हमार बैग ला, हम जाई ही भाई बहन, चला हम ना, ना, अरे, ई तो दूसरे घर है, घरे खाइन, इनका समझे के चाहत रहा है, नहु नहीं कोर्स बोलत है। नहु, का को जात अपने भौजी कोर्स बोलता है। हाँ। का करो, जब बियाह शादी कइने रोज रोज नहु समझे क्या है ने? दूसरे घरे आवत है, बोलत है ज्यादा, हमार घर न होय तोहरन से क्या? शादी बियाह होई गए तो एकर मतलब हमार घर ही न होई? वाह, सब रोज रोज झंझट ही फली जात है। तोहार सब ये झंझट देख देख ना हमार मन का समय फांसी लगाई मर जाए। जा तो मर जा, ऐसी बाणी है। जब अपने बहन के ना घरे रह देता, जा मर जा। ठंडाई जाओ, का करे के जुड़ाई जा, जा तन फांसी लगावे। ये बहनी लागत सही फांसी लगाई दे भाई। ना तो आज सब रोज रोज ये झंझटिए रहे, हम ना अब्बे पंखा में लगावत ही। पहले अपने मर कर ले जा। बोला झगड़ा ना हो यार। ना है तो आज सब रोज रोज झगड़ा ही देख देख हम परेशान। मुहारवा खोलबा पहले तब बतावा ताई, मुहारवा खोला। ना है ना खोलब। हाँ। भौजी तोरे कहे खोला तई ना खोलित ना। देखा, अपने जाल में इतना फंसाए ले, तो देख ले, इनके कहे खोल दो। तबई तो कही। तबई हमें देख के जरबई करत है, आवे ने जौन नाम तो से जौन देखा बताए दे। मतलब झगड़ा हल्ला होए, फांसी लगा लिए बजाय तो का करी, तोहार सब रोज जो ये झंझट रहत है ने। देखा, उनका ना समझाई पउबा, खाली हमारे से चिल्लाया। 4 दिन बिदु आई हैं, इनका का समझाई यार? आए, 4 दिन बिदु आवत ही, अइया का महीना पर ही रही, 4 दिन बिदु ले। तहार थम का कजात बातें सुन सुन तो हमार कपार एक जान लगता बार घर के बात है। तहार भाई बहन के रोज कचाइन देख हमार मूड चढ़ गया। ले जा। देवर भौजाई के? का हमार देवर भौजाई? हम सब कहे दरवाजा ना खोलस, तोरे कहे दरवाजा खोल दे। कहो यार भैया, ये सब राजू रोज कच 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 के भव हिंसा, ये सब यही लगाए रहा था। अरे तूने कहा किस किस किया है रोज? देखा था भाई, हमार बहिन आए बाटे, ना देता हाथ गाने के साथ, 4 दिन बितु आए बाटे, कहा था बने खिया ना पाओ हम। अरे बहन बिटिया 4 दिन बितु आए, तुझे रहाई दे दे 4 दिन बितु। हमार बात सुना भाई। का भाई? बहन बिटिया महीना साल खाड़ मारत है। हाँ, तो ये बात सही। यही महीना ना बीते, चारों दिन रोज बैग उठाए पहुंची रही। अरे तो का बा, बहन बिटिया, भाई मोहान होए, नंद यन देवरान जेठान है, अपन आवत मिले जुले, आवत चली जावत। अच्छा, ई बताओ, रोज मोहान नहीं रहती? अच्छा, अभी बतावा, तनिक घर दुआर हेर करे होती, दारू गांजा पी के मारत गरियावत, कहाँ जाई, यहीं आई तो कहाँ जाई, हमें बतावा। हाँ, कहाँ जाई? हमें से बतावे के चाहिए ना। ये सब हेर करे होते ना, हम बताई तब करी। एक आखर बताए नहीं कैसे करता है। अरे, पूछबा ही नहीं कि देखा तही, हम सब वही देखा तही, तहार से एक ऑप्शन भाई। अरे, हमसे हम लखत रहे, हम कह रहे, कहाँ बात रोज किच, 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 किच एक करता है। आखर ये कहीं एक भैया, कहीं एक भौजी, कहीं के, कहीं बोला कि भैया मौका ही ना आए, लड़ाई लागे तुरंत ही। का अपने घरे कही? मतलब, उन्हीं घर आई समझा। एक इधर, यहाँ, यहाँ, यहाँ पहले। तो अपने मेहरारू, अपने मेहरारू ना समझा तो, अपने मेहरारू ना समझा तो। समझावत है, कब बस यार, जब समझाए तब बहन से पूछे, कितना समझाए, जब समझता ही सुना है, का करी, झगड़ा कर देता है वहीं से। ई इनके कहे में ना आई, हाँ। लागत एकरे साथे चक्कर बई जात रहा। देखा, देखा, ये ना नहीं, जब हम जब गए, ना खोले, सीधा देख ले, देख। गलत बात है, मान लो, देवर भौजाइन का चक्कर चल तो ठीक बा, लेकिन लक्षण लगाओ तो तब हमें लागत तोरे पर देखे जरा से। नहीं, अब ये हमार भारन जैसे ही हमार भाई सथोरे तेनाहु के साथ देख चाहत रहा ना, तो भौजाई के पक्ष लई है। ये समझावा हो। जानते हैं? बतावा। बहन बेटी हैं, 4 दिन में आई हैं, जानता है, रहाई दियो, तू हूँ मिलजुल के रहे के चाही, तो सब दुनी झगड़ा न करे हो। झगड़ा के तो भैया आई हैं, मिलजुल के रहे। आ इहाँ कुर्सी लगाए के उहाँ मोबाइल, उहाँ मोबाइल। जब इतना इनका खाली में बने खियाए, मौके मौके पे इनका बने बने टाइम टाइम से खियाए। इन्हें कुछ करे चाहिए। ना करब, जैसे घर दुआर करे, हूँ जरी, हूँ ना जरी। देख लेगी अपने सामने, देख ले। अरे, दो चार दिन बने खिया ही देबे, ओसे कुछ होए वाला बा ना है। यार, समझाओ इनका यार, समझावत है यार, समझाओ, समझाओ, हमार दिमाग खराब है। मेहरारू तो तोरे तो बस बना लिया। हाँ। समझावत है, जब ना समझत है, अरे ना समझावत है भाई, अपन से झेला। हाँ। हम सब काम हाँ, अपन झेला ले जाए। ये आवा यार भाई, तुझसे कहाँ भागत है यार, ये हुआ। अरे तोहार मेहरारू तोरे कस बस ना, हमरे से कोई। समझा दे यार इसके यार, हम थक गए समझाओ, समझाओ। देखा भाई। अरे ना समझावा, ना पहले इनका समझावा। देखा, ये तो सार एकदम का कुछ यार बर्बाद होइ गया भाई, एकदम से एक वजह से कुल होता ही बाटे। हमें लागत है ना, बात चलत बाटे, नहीं तो नहीं करते, वो चलत बाटे। ए भाई, ये का रे? का भाई? अपने बड़का भाई का करबे, भौजी का करबे? हम भौजी का करब। हाँ? ये कुछ ज्यादा जमाना। देखा था, कहा था, भौजी का करब, भौजी को और सुना। हमार भाई होते न, तो मैं इनका जवन जवन पड़ाका मारे ना। तू पहले अपने घर के देखा। अपने घर के हम देखत है, ये जबान लड़ावत बहुत ज्यादा। रहा दे, हम ही चले जाते हैं ना, जब समय बाजी ना देता, हम ही नाहीं बहनी, जा के रहा दो चार दिन। भाई, अपन समझा। अपन समझा भाई, हम टेंशन ना है, मर जी जाए, चला जे फांसी लगाओ, हम लोग।